नमस्कार, मैं नयन त्रिपाठी, आप देख रहे हैं अवधी भारत। अमेठी जिले के जंगल रामनगर के पूरे स्वयंवर सिंह के पूर्वज एक बच्चा लापता हुआ था, वह बच्चा मिल चुका है। आखिर वह बच्चा कैसे लापता हुआ था और कहाँ मिला, यह देख सकते हैं। यह वही लड़का है। क्या नाम है आपका बाबू? कप्तान सिंह। कप्तान सिंह, कहाँ गए थे तुम? घर गए रहन, ट्रेन पकड़े रहन, निकर गए, जौन पाइन ही। कैसे मन बना हता? मन बना, स्कूल के बहाना पढ़े चला गए नहीं। अच्छा, यह सुबह 8 बजे स्कूल निकलते हैं और यह लापता हो जाते हैं। उसके बाद चार दिनों से घर वाले परेशान होते हैं। चौथे दिन इन्हें पता चलता है कि यह डलमऊ के किसी गांव में मिले हुए हैं। हैं? हाँ, वो कह रहे थे कि तुम्हारे नानी नाना लोग काम करवाते हैं। अच्छा। यहाँ से जाओ, भाग जाओ, अपने घर रहो। अच्छा। जितना अपने घर में सुख रहेगा, उतना कोई घर में नहीं रहेगा। अच्छा। तब कहन तो हम चला गए नहीं। केहू अगर कह दे कुआं में कूद जा, तो कुआं में कूद जाबा? नहीं। तो के कहे जो ना भाग गया घर छोड़ के, तो मम्मी कितना रोत, नहीं पता है? पिताजी मार डाया का हुआ कैसे? नहीं पता है? और की कहत रहा है जो ना कि जा चला जा अपने घरे, हियाँ ना रहा? अच्छा, हमारे चाचा। कौन कह रहा था इनको? चाचा के सास। चाचा के सासू? सास। चाचा के सासू की घर यहीं कहीं है? यही है, वो सामने दिखाई दे रहा है। अच्छा, तो ये फतेहपुर से कैसे यहाँ विवाह हुआ अमेठी जिले में इतना लंबा? हो गया, अब हमारी वहाँ बुआ की इन है वहाँ। अच्छा, इनका घर फतेहपुर में है, यह ननिहाल में रहते हैं और इनके चाचा का भी विवाह यहीं हुआ है। हाँ। हैं? तो चाचा की सास वो इनको रोज रोज भरती थी, क्या अपने ननियरुआ में काहे रहता है, अपने घरे जा, हियाँ खूब काम करावती हैं, हैं? हाँ। हाँ। तो तू उनके कहे जो ना आइ गया और चल देहा बिना बताए चुप्पे, हाँ? हाँ। अब तो न जाबा? ना। अगर मान लिया हुआँ केहू गलत आदमी पकड़ ले होत, पकड़ ले जात कहूँ काम करावत, तब का होते? बेच देते। बेच देते तो? तो अब तो न भगबा? नहीं। हाँ? तू ऐसन दिहाड़ी करबा, मजूरी करबा? नहीं। तो कि अच्छा काम करबा? अच्छा काम। तो जब पढ़बा लिखबा ना, घर छोड़ छोड़ भाग जाबा, तो फिर तो वही भट्टा जोगबा, दिहाड़ी करबा, मार मार सब तू शिकार करइहें। हाँ। पढ़े लिखे रहबा तो बढ़िया से बिजनेस कर सकबा, या अच्छी कोनो नौकरी लाग जाए, हैं? रुपया पैसा कमाबा तब सुख मिले, हैं? हाँ। तब तोहार नानी पढ़ावत यहाँ हियाँ ले आई के, और तू घर छोड़ के भागत आ यार। ये कहा है? अब ना भाग्या है। बाकी आपने देखा, यह बच्चा मिल चुका है, बिल्कुल स्वस्थ है। डलमऊ के किसी गांव में किसी व्यक्ति ने इनको रखा था। अभी यह इस समय अपने ननिहाल में फिर से आ चुका है, हैं? अब यह बच्चा कह रहा है कि किसी के कहने से इसका दिमाग भटक चुका था और यह अपने मन से अकेले ट्रेन पकड़ के निकल गया था घर के लिए, हैं? हाँ। तो वहाँ रास्ते में यह रास्ता भटक जाता है, जिसकी वजह से यह डलमऊ पहुँच जाता है। चार दिन बाद जब घर वालों के द्वारा पता लगाया जाता है, सोशल मीडिया के माध्यम से जानकारी इकट्ठा की जाती है, तो किसी तरह किसी के द्वारा जानकारी दी जाती है कि यह बच्चा डलमऊ में है। तब घर वाले जाते हैं और इसको लेकर यहाँ। इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, क्योंकि यह बच्चा मिल चुका है। बाकी मैं हूँ नयन त्रिपाठी, आप देख रहे हैं अवधी भारत। जय हिंद।